हैं, बढ़िया बैठे न घामे में, यहाँ तनी अच्छा लागत है। और हमार मालिक तो के जाने कहाँ चला जात है। अब वही ये ना कहें कि लाओ तनी अपने मेहरारू लड़किन बीच में बैठी। बस वही सुबेरे सुबेरे के जाने कहाँ आवारागर्दी में घूमत है। सारा दिन घूमी है, सारा दिन घूमी है यार, उनका जीव ना अकतात है घूमे से। और हम कहाँ चली जाई? मेहरारू होइके भाई हम कहाँ चली जाई? हमें तो घरन रहे के है। लाने नेबुआ जाइत है, यहीं छोलब और खाब, और कुछ ना उनका देब न लेब। हाँ, जाइत है काट छोल के खाए लेबे। पता नहीं कहाँ चला जात है। जीव अकताए जात है हमारा अकेले घर में बैठे बैठे, कि तो हम हो जाए मर्दन घर घूमी यार वार। दिमाग खराब रहता है कि जाने कहाँ चला जाता है। अब आवे तब देखो आज उनका का करित है। भौजी। हाँ। ओ भौजी, भौजी। ए बाबू। अरे तू छता फिर? हाँ, हाँ, आओ, हियाँ आओ। हम हुआ हेरत रहन कि हुआ कहूँ निचवई हो। नहीं भैया, आन हियाँ तनी बैठ गयन, तनी घमसा लागत रहा तो नीक लागत रहा, बैठ गयन यही ठीक। का बात है, आज बड़ा बैठी हन भैया, का करी थे और का कर बैठी। अब भैया कहाँ गया? बैठी हन। भैया के जाने कहाँ घूमत है भैया सुबेर से। उनके कुछ पता ही नहीं रहता कि कहाँ चला जाता है, उनके कौनो पता ही था नहीं रहता कि कहाँ चला जाता है। यह छूट दिहा रहो, तो बाद में मुड़ धर देके रोई हो। का करी भैया, नाई मानता, क्या जाने कहाँ, वही जानता हो, खइकौ नाई खाइन, सुबेर से खाली चाह पी के गायब। अब मुँह से कुल कहुआओ ना, का करी। तो हम ना आई जाए थे, हाथ ऐसे मुँह से मलते रही हो। देश फैले। ऐसे घुमाओ तो खूब, खूब घुमाओ। मुँह से हम कुछ नहीं कही थे। क्या जाने कहाँ कहाँ घूमा करता सारा दिन, हम कुछ जान ही नहीं पाई थे। तब ऐसे कुछ छोड़े रहो, हमें का करे थे? का छोड़े रहो भैया। कुछ नहीं समझ में आवत है, का करी। भौजी। हाँ भैया, बताओ। अरे भैया, नीक लागित है, अपने मर्दक तो नाहीं नीक लागित है, क्या जाने कहाँ कहाँ घूमत है। तब मर्दक संभलते रहो तो हम का करी? हम तो कहते हैं कि मर्दक संभालो। भैया, तू का करे चला आयो है? मेरे उन्हों घर ना आए हैं, तोहार भैया तो तू का करे चला आयो है? तब भाई तो आए ना अकेल देख के। नहीं भैया, ये काम भौजी से कुछ बतवाई तुआई है। भैया ना ज्यादा आवा करो, नहीं जानत नहीं हो, तोहार भैया बहुत शक्की टाइप के हैं। यही तो हम आए ना, हाँ, भौजी दो बात कर ली। नहीं भैया। भैया ऐसे घूमा एकरे लिए माफ करो भैया, हम एकरे लिए नहीं हाँ भरी थे, काहे से वो शक्की बहुत है भैया। मैं अपना चाहे जहाँ चाहे जौन मेर रहा है सारा दिन, लेकिन जो हमरे लगे अब तू दुई दिन बैठ जइहो तो वही जान लो मैं घर से मार भगा दूँ, तो मैं रोटी क्या देंगे बताओ? हम देबै। तू हम्मे दिहो, हम तोका देबै। कवन चीज देबै? का देबै? अरे भौजी, अरे खानावा, ये तू बनाए हम्मे तू रोटी देहो, तो तू हम कमाई देबै। अच्छा, अच्छा। और का हम कुछ दूसरे के नहीं भैया, तू अपन दो रोटी धरे रहो, अपन कमाई धरे रहो भैया। तोहार बियाह गौन हो जाए, अपने मेहरारू लड़कियन का खवायो दिहो। ए भौजी, हे। और भैया ये कुल नाही, काहे से थे कि भैया हमार तोरे भैया शक्की बहुत है। ए भौजी, हे। हाँ, नीक बहुत लागत है भौजी। अरे भैया, नीक लागत सही भौजी, कही धन बहुत है। अपने मन में सोचे भौजी से कबो जाए अकेले में बतुआई तनी, भैया ना आए तब भाई सोचा आज देखेन कि भैया ना आई हैं, तो हम लाओ जाई भौजी से तनी बतुआई लेई। तू भैया ये मेर कहा तो जो ऐसे हमार मर्दो सोचे कि बहुत नीक लागित है, तब तो हमार जिंदगिया बहुत बढ़िया से कटी जाए। अरे भौजी, लेकिन वही तो क्या जाने कहाँ मुँह मारत घूमत है, हम कुछ जाने नहीं पाए। घुमाओ, घुमाओ, तब पछताइहो, ऐसे कहियो, "भैया, तू नीक बतिया कहत रहे हमसे।" तब का करी भैया, जब नाय सुधरत है, तब का करी? बहुत मार गरियाए खा रहियन, खायक नाई दिहन, पानी नाई दिहन, घर से भगायन, रात रात ही भगाए दिहन है कि तू जाओ जहाँ जात हो, सात दिन रात। तो यही तो कही था न कि तू हमरे बर आई जाओ। अरे भैया, उनका छोड़ो। तू हम्मे काहे होई हो भैया? अरे उनका छोड़ो। तहार बियाह गवन होई, तहार नई नवेली दुल्हन आई नीक नीक, तू हम्मे का करियो भैया, बूढ़ ठेल के? अरे भौजी, अच्छा छोड़ो, छोड़ो ना। सही जवान ले कान काटे हो भौजी। अच्छा। झूठ नाई बोले भौजी, चाहे जैसे पुछाई दी हम। झूठ नाई बोले सन भौजी। भाई राव भैया, मजाक करत हो तू, देवर तो लगबे करो। मजाक करे तोहार हक है भैया, तो तू मजाक करत हो। मजाक नाई के अब हम थोड़े रोक पाए बाबू कि तुमसे मजाक ना करो। नाही भौजी। करत हो मजाक करो भैया। भौजी कही था। अरे। भौजी हो। ए भौजी। अरे भैया के चाहिए चूल्हा भार में यहाँ। अरे हाँ। अब चलो हम तो राज करी। ए भैया, एक कंचन चरी। एक बात है। एक बात है भैया, ये तो कहबे, वह चाहे जहाँ यहार वहार रहे, चाहे जहाँ मुँह मारा सारा दिन घूमे, लेकिन वह मोहात बहुत है। देखित हन जौन मोहात है तौन, देखित हन। का देखत हो? देखत देखत अउते नाहीं है दिन के दिन। रात में यहाँ 12 बजे आई हैं। तब दिन हम तो ना आते। हाँ, देखित हन बहुत मोहात है। तो देखे तो तोहार बियाह हो जाए तो तुम्हें मेहरारू सारा दिन लिहा अरे बैठा सारा दिन हम ऐसे गोड़ डबोटा भौजी, ऐसे पैर डबोटा। तब। हाँ, जहिया हमार होइ जाई, देखे ना, तहिया तो देखो। तेल वेल हम गरमा के लगाइबे, गोड़े हाथ हम यहाँ। ये लगाई है। सही बात है भौजी। एक तोरे भैया के देखे थे, हमरे तेल लगावत है बैठ सारा दिन, और एक तू लगाइयो तो उन्होंने देखा, अरे अच्छा नहीं, एक सुख भगवान रखिए, हम तो तोहार बियाह होई तब देखब जौन तू सारा दिन तेल लिया लगाई हो मेरा। अरे भौजी, अरे ऐसे तेल बुकवा लगाई के बार झाड़ के जब हमार बियाहवा नाई भा रहा ना, तो तोहार भैयो ऐसे कहत रहे। भौजी चलो, कुछ ना मनिहो अब हमार बात, तो एक बात मान, करी भैया? एक बात कही, मनिहो? का बाबू, बताओ। रिसियाहो तो ना? अरे बाबू, रिसियाब काहे? जब रिसिया लायक होई तो रिसियाब, नहीं तो काहे अरे रिसिया? भौजी, आपन वो दे दो। का दे दी? आपन वो। कौन चीज? आपन वो। अब ये का बोला है? आपन वो दे दो। अब ओके कुछ नाव गाँव है कि वैसा है? दे दो भौजी। अरे कुछ बताइहो, कुछ बताइहो, का दे दी? यही कहे रिसियाहो तू अब भाई। कहीं अब ओके नाव गाँव कुछ है कि नहीं है? का? तो दे दो भौजी। भौजी, गलगलहवा। गलगलहवा ना बुआ। भौजी, दे दो भौजी। वो है तो सोच में परिन कि का कहत हवा आखिर। गलगलहवा ना भैया। एक बात बताई दी, ई हरामीपना जाओ कहूँ अलग किहो। अब तो बहने से थी हम भैया भैया, बाबू बाबू कही थे कि अच्छा चलो गाँव के जवार के अब देवर लागत हो तो तो दे दो भाभी। ये मेरे काम ना करो कि तुम मारे के परे, जाने हो। भौजी, दे दो, दे दो भौजी, दे दो। कहते कि ये मेरे के काम ना करो। दे दो, दे दो। ये मेरे काम ना करो, ये मेरे काम ना करो, तुम मारे, यही से हम धै देबै, बस भौजी, ठिका जाई हो। ये फायदा उठावत है कि या दे, ई भौजी मांगना यही, न भैया गलगलावा। तू हमें वैसे मारे लागी हो। भगवान, तू ये मांगत रहे हो? तब और का, ई गलगलावा न भैया मांगना, भैया देख लो, भैया मांगना है, तब हमें मारे लागी है। ये कुछ दूसरे ही सोचत है। तो तुका नाव लेके चाहिए पहले। हाँ, हम ये मेरा इतना हन कि हम तोहार दूसरे मांगित हन कुछ। हम ये नबुइया मांगे हन, नबुइया। ए भगवान। यार, कहे ना, हाँ, हमें पसंद आएगा देखेन तब वही नाम रखे रहे हो। तो हमें नीक लागे। अरे तब बाप तुका एका पहले बता दे छिके, नौवा ले ले छिके, नेबुआ ना हो तू ना जानत रहे, मिठवा नेबुआ हो। तो हम का सोचन गलगलहवा नबुआ। तोहार भैया नाई रहे तो हम अकेले घर में बैठ रहे। तो हम कहें, जाओ भगवान, असस असस पागल देवर हमार आई जात है हमरे टोला मोहल्ला में, जो देवरो हैं तो असस पागल हैं। बताओ, मरवा खाई बेचारा, हम का बताई, हम भगवान बहुत गलती किया, ओका मारू बैठन और बेचारा मांगत रहन नेबुआ, हम कुछ दूसरे समझन, का बताई, लेके आना कि जाते तई खामे खाब बैठ गई हैं, मलिको नहीं रहे घरे। जाओ, ले जाओ, और का करी, ले गए नेबुइयो, हमार छुट्टी मिला, जाओ।